चल, तोका नहवाई दे आज। नाही, मैं नहवा अरे, रोज हम भैंस नहवाई का, मेहरारू नहीं नहवाई सकी का? मर्दवा, ई तो सेते दवाई बा हमरे पास। का भाई? अरे, एक बार हमरे लगे लइके आवा। अगर हम ऐसी हमरे दवाई बा कि एक बार अगर दे दिए, अगर ना ठीक होइए, तो हम अपने बाप का लड़का नहीं हो। आप तो एक बाहर चलें। का यार, अब तोहरे साथे हम अपन मेहरारू कमरा में छोड़ी? ई नदी गवा चैन और बेल्ट खोलत हन, का करी हमरे साथे? हे भगवान, दहिजरा के नाती बोतलवा में तो मूतत बाटे। हाय राम। हाथ नीचे कर, मैं नोट डाल रहा था। हाथ नीचे। ए, मरा छुरा। और भैया, कैसे बड़ा उदास बैठा भैया? का बताई भाई, जिंदगी नरक होइ गई बा। का परेशानी बा? अरे यार, जब से बियाह करे ना, हाँ, हाँ। मेहरारू के यार रोजे तबीयत खराब रहत, कबो कहत हियाँ पिरात बा, हियाँ पिरात बा, कबो कहे मूड़ पिरात बा, कबो कहे कमर बथात बा, कबो देह फाटत बा। भाई साहब, बियाहवे से ना, हाँ, हाँ। 2-4 लाख के रुपये के दवाई कराई डाए, ओझाई कराई डाए, लेकिन ए, मर्दवा, ई तो सेते दवाई बा हमरे पास। का भाई? अरे, एक बार हमरे लगे लइके आवा। अगर हम ऐसी हमरे दवाई बा कि एक बार अगर दे दिए, अगर ना ठीक होइए, तो हम अपने बाप का लड़का नहीं हो। सही कहा था। सही कहा थे भैया, एकदम सही कहा थे कि अरे भाई साहब, प्रयागराज, प्रतापगढ़, लखनऊ, कहाँ कहाँ ना दिखाए। ए, पगला, हमरे लगे लेके आवे के रहन। ठीक कही थी, एक ही दाम की। ठीक कहिएगा भाई। एक ही दाम में। पक्का? पक्का, एक ही दाम, दोबारा वही न पड़ी। भाई साहब, मजाक जिन करा, बहुत परेशान है। नहीं, बहुत फेमस है ये मामले में। हाँ, एकदम एक ही बार में ठीक हो जाएगी। चलो, तू कहा था ना, हाँ। हम ले आए के आओ। ठीक है, ठीक है, हाँ। ठीक है। ठीक हो जाए। एकदम कंफर्म, अगर ना ठीक हो, तो हम अपने बाप का औलाद ही नहीं। अगर भाई ठीक हो जाए ना, तो बहुत मेहरबानी हो। अरे ठीक है भैया, ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। चलो, सही है जी। ठीक है, हम भिनसारे ले आए चाहो। ठीक है, ठीक है, हाँ। ठीक है। चलो, ठीक है। ठीक है, चला। और टेंशन मेंशन छोड़ा। अरे भाई साहब, टेंशन टेंशन तो मुझे बाहर भेज दिया। चला। चलो। ए दिलीप भैया। हाँ भैया। हाँ। हाँ, हाँ, ये। और बेहतर, जय राम। ठीक है, जय राम। आवा, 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 अंदर आवा, आवा, आवा। जा बैठ जा। और भैया? ठीक है भाई। तो कैसे आया? वही जौन कल कहे रहे हैं। अच्छा, अच्छा। हाँ, ये नहीं है का? हाँ, ले आई के आई है। अच्छा, ठीक हो जाइए। ठीक हो जाइए। ठीक हो जाइए भाई। हाँ, चला, बहुत मेहरबानी हो। एक काम करा। एन तो ठीक हो जाइए। हाँ। हम तोसे वचन देहन रहे भैया। और आप तो एक बाहर चलें। का यार, अब तोहरे साथे हम अपन मेहरारू कमरा में छोड़ी? अब हमरे ऊपर विश्वास नाहीं बा? भैया, विश्वास बाटे। तो फिर कैसे ठीक होइए, बताओ तू ही? बहरे जाई? हाँ, आपका बहरे जाए पड़ी। ठीक है भाई। ठीक है, हाँ, आप हमरे ऊपर विश्वास करें, बस आप बाहर जाएं। ठीक है। जा। बहरवा वहीं बैठा रहेंगे भैया। ठीक है। चला, उनका तो भेजिन दे। अब ऐसे मेहरारू बा यार, इतनी खूबसूरत। अब का होई गया है करे, कुछ समझ में नहीं आया। चला, उनका जाए दे, ठीक तो होइन जाई। चल, तही अब देखे लगे, का हो तो देखी तो बताई। चली देखी तो। का भा है? बहुत पेट में दर्द रहत है भैया। अच्छा, अच्छा। हाँ, कमरिया पिरात रहत है, जुकाम, बुखार, सर्दी सब बा। ई बात है? हाँ, यही बात। चला ठीक है, ठीक हो जाबू, ठीक हो जाबू, टेंशन बहुत दवाई करावत है भैया, ना ठीक आते, लागत है बचब नहीं। नहीं, नहीं, ऐसी बात नहीं है। जहाँ जब कोनो आदमी दिखाई ले, जहाँ ठीक ना होते, तब ओका ठीक हम ही करी थी। कह देते भैया, ठीक है, नहीं कही रहा। ठीक है, आप ठीक हो जाओ, निश्चिंत रहे के लिए, आपको ठीक करिए। ठीक है। आप आराम करें, आप ठीक करिए। चलिए भाई, इनके दवाई बनाई दी, इनको बेचारा बहुत परेशानी में है। ई नदी गवा, चैन और बेल्ट खोलत है, का करी हमरे साथे? दवाई लाए चल। हे भगवान, दहिजरा के नाती बोतलवा में तो मूतत बाटे। हाय राम। भैया, ए भैया। का भाई? आवा, आवा, आपका दवाई बन गई है। बैठा। ठीक है, बैठा, बैठा। हाँ, बतावा। दवाई आपका बन गई है, पूरा शक्ति हमें लगाई दे। अच्छा। देवी देवता जवन अगर ई ना हमसे ठीक भई, तो कौनो डॉक्टर से ठीक ही ना होई। अच्छा। हाँ भैया। बहुत कारगर दवाई भाई। बहुत कीमती दवाई बा, लेकिन एका सुबेरे संझा दो दो ढक्कन पियावे के बा। अच्छा। अगर एका पी लेंगे तो समझ ला कि सब दुख दलिद्दर सब दूर हो जाए। दूसरे पिया सके भैया? नहीं, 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 केवल नहीं पियाया। नहीं पियाओ? हाँ। चलो ठीक है। ले। चलो। एका बहुत संभाल के ले जाए भैया। संभाल के ले जाए? हाँ। चलो। बहुत खतरनाक दवाई है। चलो, हाँ। चलो। चलो। चला। पकड़ ले, संभाल ले। जाइए ना, तो तू ठिका जाबू। अब। चला, अब तू ठिकाए जाबू। जानू? हाँ। ठिकाए जाबू, परेशान जिन हो। हम तोका दिखाए, अब ठिकाए जाबू, हाँ। राम हो। का हो अनारकली? का भवा? कुछ ना, दर्दवा नहीं हटाता। अरे, उ जौन पनिया पिए कि नहीं जो? हाँ, पी ले। पिए है? हाँ। कहाँ बा? खटियो में जो बा। का रे? हाँ। पनिया तो तने बा, तब कब पिए है? पिए। काहे झूठ बोलत है? हमने तो चार घूंट पिए। काहे झूठ बोलत है? हम देख के नाहीं गए रहे, हियाँ तक बा, हियाँ तक रहा, यहीं तक बा। और कह दिया, अच्छा उठ जल्दी, पियो पानी पियो, तबीयत खराब है। अरे पिए ना। नहीं, उठ, उठ। अरे, बहुत तेज बुखार आए। कहाँ? देखा। कहाँ बुखार? बुखार बहुत तेज है, देखा। अरे बुखार। ठंडा तो बा मूड़ तो। हाँ, नहीं, बहुत गरम बा, जैसे कुछ ना गरम है। नहीं, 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 सही है, सही। अच्छा उठ पहले एक कप पियो। नहीं, हम ना। एक कप पी। पिए, हम ना पिए। ठीक होई बा ना। हाँ। एक कप पी, उठ। हम ना मुकर पिए। अरे उठ पहले। हम ना पिए। उठ पहले तू। नहीं, हम ना पिए। उठ पहले। तोका कहा थे? उठ पहले। हट। नहीं, हम ना पियम। तोका ठीक ना होई बा, खटिए काटे बा। चलिए हम अपने हाथे चूल्हा चौका करी, हाँ? लेकिन हम ना पियम। नहीं, का पी। नहीं, हम ना पियम। नहीं। अरे, परबत रुपया। ले तू। अरे, हाथ हटाओ, अरे। हम ना पियम ना। हाथ नीचे कर, मैं तोड़ डाल रहा था। हाथ नीचे। अरे, हमारा सुना। का चला दिया रे? का चला दिया? ये आगा जी गया। तो यही तो हम आई आई के। तो बाबू पे की। अरे माई रे। का बा रे? कुछ ना, दवाइया से ना हमें काफी आराम होइ गवा लागत है। कहूँ ना पियब, ना पियब। बहुत अच्छी दवाई लिया रे, ऐसी अच्छी दवाई ना कहूँ मिलत ना। आराम भा ना तोके? हाँ, बहुत ज्यादा राहत है। हाँ, ठीक होइ जाबे। एक काम करे। का? दुइ तीन दाई और पी ले ना। दुइ तीन दाई और पी ले? हाँ, हाँ, ठीक होइ जाबे, हाँ। हाँ। ठीक बा। एक काम कर, आराम है ना? हाँ, एक काम कर। हाँ। दोपहर हो गया, जा नहाए ले। अब बनाओ खाना, खाई। अब जात कल नहाब ना। कल नहाबू? और का? अरे मलच्छिनिया हो, कल नहाबू, खिचड़ी खिचड़ी नहावा करा, कल का नहाबू? खिचड़ी खिचड़ी का? हाँ। खिचड़ी थोड़ी ना आइबा। हाँ। वैसे भी देखा, बहुत ज्यादा टाइम हो चुका, देखा कितना ज्यादा टाइम हो चुका है। ए! कल ना। हाँ। दिमाग ना खराब करे। बाबू वहाँ भगत जाए के नहाए के जस परमान है आता, जस दुल्हनी के परमान है, नहाए के एक लोटा जल छोड़ के चल खाना बनाओ। अब तू ही खाना बना देबे, का हो जाए, कल से हम बनाओ। ठीक है, पक्का ना? पक्का। चल ठीक है, बनाई देते ही। हाँ, ठीक है। चल तोका नहवाई दे आज। ना, ये मैं नहवा अरे रोज हम भैंस नहवाई का, मेहरारू नहीं नहवाई सकी का? भैंस थोड़ी ना है। हाँ, चल नहवाई दे, चल। चल, आ तो ऐसा पानी ना, हम ना। पानी भर दे यार। आ तो उसी बहुत प्यार कर दी।